ये हमार बहिनी, ई तो जैसे लागत है ना, बर्थडे नाई हुआ चिनकिया का, जैसे लागत है शादी बियाह नौधा बाटे, जैसे शादी बियाह बड़कने बाऊ ठाने हुए, ई मियर बर्थडे करत हैं। बाप रे बाप, केतना धूमधाम से, केतना सुंदर लागत है ना ललका, ना दखिनहा, केतना सुंदर लागत है। तनी देखो, एक नजर घुमाओ, केतना गजब लागत है। हाँ हमारी जीजी, बहुत सुंदर लागत है, इतना सुंदर लागत है, इतना सुंदर लागत है, जैसे मना वना दिला वाला एकदम खुश होइगा देख के। अरे भाई, तब बड़कनू भैया कितना पैसा वाले हैं, कितना रईस हैं, तब उनके लिए ई कुल आम बात हुए हमारी जीजी, आम बात हुए। तू परेशान ना हुए देख के चौको ना, ई कुल अब शहर में ना ऐसे सब मनायत है, तो गाँव में मनाइ लिहिन बड़कने भैया तो का होइगा, अच्छी बात तो है। हाँ जीजी, हमरहू बहुत नीक लागत है, हमहू बहुत आए के ना मना ना दिला एकदम खुश होइ गए, बहुत अच्छा लागत है। देखो गिफ्टियो लाए हैं चिनकी कत्ती। चलो अब बाहर में कुल बतुआए लेबो कि अंदर कुछ देखबो, चलो अंदर। हाँ बहिनी, काहे देर लगावत ही, चलो फटाफट अंदर देखो और कौन कौन सजावट करे हिन। देखी तनी, बड़ा अजीब अजीब सजावट करे हिन, बड़ा सुंदर लागत है। ई कुल तो हम पहली बार देखी त इतना गजब सजावट, और वो बर्थडे में बहुत सुंदर लागत है, हमें बहुत सुंदर लागत है। तब जीजी सुंदर काहे नाई लागी? आखिर चिनकी विदेशी महतारी पाए ही, ओकर महतरिया दूसर नाई हो, विदेशी से लेके आए है, अबकी विदेश से। त सजौटो त विदेशी मॉडल रही हमारी जीजी, बूझ नाई पउतिउ। चलो जल्दी से अंदर, वने बकुल होए वराए जाई त पहुँची बादे में भगवाना चाटे। हाँ, हाँ, चलो, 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 चलो। आइए, आइए, कब से हम आप लोगों का इंतजार कर रहे हैं, आखिर कब केक कटेगा? हम तब से इंतजार पे इंतजार करते जा रहे हैं, लेकिन आप लोग आते ही नहीं हैं। और देखिए, चिंकी के पापा को भी कहीं जाना पड़ा जरूरी काम के लिए, इसीलिए वो भी नहीं आ पाए। चलिए, चलिए, केक काटिए जल्दी जल्दी, चलिए। या हमार बहिनी, कौने चीज का इंतजारी बा? चलो केक वेक काटो तब। Happy birthday to you, happy birthday to you. हाथी बोला पू पू, हाथी बोला पू पू, हाथी बोला पू पू। या हमारी जीजी, पू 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 काव करत हो? अरे हैप्पी बर्थडे तू तू करो। अरे आप लोग तो एकदम नॉनसेंस हो, पू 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 पता नहीं क्या कर रहे हो। अरे हैप्पी बर्थडे टू you होता है, पू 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 नहीं होता है। चलिए चलिए, हो गया, चलिए खाना ना खा लीजिए, चलिए चलिए। अरे हमार बहिनी, हम कौनो चीज नाई जान वान पाई, तहरे सब मजा ले लेती हूँ। आ खाना कौन बात है, चलो खाइब नाई, वही खत्ती तो आए है, और का करे खत्ती आए ही, इतना बड़ा गिफ्ट लाई का है। हाँ हमारी जीजी, चलो जल्दी जल्दी, नदो तो भरे के बा अबही, वो तो बाकी बा। टूटू टूटू होइ गया, पू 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 पू, अब चलो नादा भरो, चलो। बड़ा नीक बा बाप, बड़ा अच्छा बाटे, लाजवाब बनाए बाटे, के बनाए बाटे? हम तो जीवन में ऐसन खाना ना पाए होबे। वाह, बड़ा अच्छा बा, एक नंबर, एक नंबर। अरे हमारी जीजी, तब हनवस तो एक नंबर दुई नंबर करत करत 10 थरिया खाए भयू, अबही तोहरे ना एक नंबर दुई नंबर लाग जाए, लुआ पोहई जाई जीजी, चला जल्दी से खाए भयू, भरे ही तब से नादा में। या हमारी जीजी, तनी भर तू शर्म करो। अरे घरा तो खाते हयू, लेकिन तनी भर यहू शर्म कइ लियो बाप। अरे भले नाई नात बात रहि गए हैं, घर के तो मनइये रहि गए हैं। चलो, चलो जल्दी से, नहीं बा हमरे दोनों जनी चली जावा जाई। कब का हमरे खाए खड़ी है, अगुआरत है कि अब खाएं, अब खाएं, अब जाई, अब खाएं, अब जाई। लेकिन तू ही एकदम जियरा कच्चा कइ डारत हियो हैं। तब ना हमरे खाना ढोत ढोत कचाई गन, पानी ढोत ढोत कचाई गन। चली त बहिनी, चली त, काहे अकतानी हो इतना दादा? चली त खाई लिया दियो, तनी पेटो तो हमार भर जाए दो, अपना तो भर लिया, यू खड़ी हो दोनों जनी तब से। है नहीं तो खाए नहीं देती सुतारे कि लाओ खाई लिया मोटकी जीजी, तनी मोटाए उटाए जाए। हैं, रुकी रहो, चली खाए। अरे अब केतना मोटाबो, चरबोधक चाँड़ बनबो का? इतना तेज गुस्सा लागत है तोहरे ऊपर जीजी, मना कहते छोड़ के भाग जाई, लेकिन ये सोची थे कि अब बेइज्जती हुई और कुछ नहीं। कहे देखो यस खात ही, यस खात ही, यानी के गौवा वाली, लेकिन भरत नाई है पेट। और देखो छोड़ के भाग गई अकताई के मारे, तोहरे ही बेइज्जती हुई जीजी, ई नाते नाई जाई थे। चली तो बहिनी, चली तो तनी ठार रहो, हैं, इतना बेइज्जती ना डराओ, बेइज्जती डरा को तो आइबे ना करा करो। हेलो दोस्तों, मोटकी जीजी तो नहीं सुधरने वाली में से हैं, लेकिन आपको ये वीडियो पसंद आया हो तो प्लीज़ लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।